अरे वाह। अरे, का भा हो? का भा भैया, का भा? का भा भैया? हमार हड्डी टूट गया। घरा वाले यार परेशान कइ दे हैं एकदम से, कहिया जा चीनी लेओ। अब उजरी चीनी बताओ जौन है 45 रुपया किलो रही, अब होइ गए जौन है 70 रुपया किलो। बताओ, इतनी महंगी चीनी, बताओ ले। अब जौन है हम जाई घरे, अब बताई कि महंगाई के चीनी जौन है, अब ना मिले उले चीनी, हम ना लउबे। का बे? सारे अंधरान उंधरान है का? देखात ना न जौन है हम आवत है। साइकिलिया टूट गया है। ए भैया, इनका जाए ना दे। कहाँ जा? भागत कहाँ? अबे साले, अपने सब जा साइकिल। हमार गोड़ टूट गया है, कहीं दवाई कराओ। अपने सब ही गिरत है, जौन है, बताओ तो हाथ गोड़ टूट गया है। देखा, रिम टेढ़ होइ गया है, अब अगला कैंचा टूट गया है। हमारा या साले हैंडल टेढ़ कर दिया। का भा बा तोहरे के? 200 रुपया हमें दिया, पहले हम कुछो ना दिया बब्बा, दो तीन लपोटा मारब कि तो हमें जाए ना दिया तुमका ऐसे। जाए ना देबा? जाए ना दिया भाई। हमें ना जाए देबा? अरे हम यार जात है, तोहरे सब जाते ना जहाँ मन कहा जात। चल, अब निकाल 200 नहीं भाई, जुअन तमाचा मारब ना। पैसा साइकिल जाए निकलवा ले, बनवाए और साइकिल हमारी बनवावे। ओकर बाद अब हमार का भा बा तू का? गोड़ हमार टूट गया है, देखाया। एकदम ये ऐसे, ये आगे के जाता है ना, है ना ये। लेकिन जौन बहुत यार टूट गया, गोड़वा टूट गया। बताओ जौन है यार, हम चीनी लावे जात रहे ना, पैसा वैसा ना बा हमें लगे, जा, छोड़। गोड़ टूट बा, ओकर पहले पैसा दिया, दवाई कराओ। गोड़ ना बा यार, बताओ तो हाँ। हमार गोड़ बहुत छोड़ा ताई ना यार। गोड़ बहुत तेज दर्द करता है, 200 रुपया दिया, नहीं तो जाए ना दिया। हमें पैसा दिया नहीं। अरे यार, पैसा वैसा हम लेके फोन निकाल दो, 100 नंबर के फोन लगाइए, ऐसे न दइहें अब। ना, ये दइहें पैसा, रहा, फोन ना करा पुलिस के लगे। पुलिस के लगे जेल जा चाहत है। हमारे लगे 50 रुपया बा, 50 रुपया लिए खोल लिया ना हम। नहीं, 200 दे दिया, तुरंत फिर निकल जा, नहीं बस 100 नंबर वाला आई थे, अब तुम्हें जेलो बंद करवा दिया। जौन, लेकिन मूड खराब ना करा जौन है हमारा। का कहे, मूड खराब करे, अब यही चप्पल। अबे साले, अब मारे लागब धोखा, अब हम। पैसा दे बे। पैसा दे। पैसा दिया और जा निकला। दिमाग सही बा तोहार? हाँ, सही है तो। हमें लागत है सारे मोटे दिमाग है कुछ। वैसे नहीं दिखाता है यहाँ। जा देबे कि ना हमरे? जाए ना दिया। जाए ना दिया, नहीं साइकिल इनका लेके चला हूँ। ये 100 रुपया ले लिया, मूड ना खराब करा जौन है हमार। 100 रुपया ले ली हो? हाँ। ले ये है तो अपने सब साले लड़ाई दिहा, ओकरे बाद जौन है पैसो मांगत है। गलती तोहार आ, गलती अकेल पाए के नहीं, अकेल पाए के जौन मन कहा जौन कइ लिया साले। गोड़वा टूट गया, ओके ना देखा दो। हमें से बात करना है, जुअन चबरा हमारा सीधा चला जाए, ठीक है? भाग गया। चल। चल। साले नहीं के। देखा सचिन? हाँ, देखेन तो। ओकरे के हम लड़ाई देहन। लड़ाई देहा, पाई गया 100 ठी रुपया। तू जान ना पाया भाई। का? झूठे एक्टिंग कई देहन कि जौन बा हमार हाथ गोड़ टूट गवा बाय, और 100 रुपया वो निकाल के दे दिस। इहे अपने सबके बन गया पियसा। समझा ले जौन बा 500-500 रुपया लेके चलावा जे, वही 100-100 रुपया सब्जी लेके चलावा जे। घरहू वाले हमार तोहार इज्जत करी हैं। ओकरे बाद चला जौन बा दूसर मनई देखा जा जौन बा, ओकरे के हम लड़ावा जी, तब की 300 लिया जी। तो अब की दू चक्का में ठोकी का? चला चली। तो कम से कम 300-400 तो वसूला जाए। अरे यार, अभी पूरा दिन है बाकी, यहाँ जय मनई मिली है, तय मनई के हम ठोके रहा। चला, पैसा ले जा। हाँ, चला, बैठा बताई। अबे सब तो ये राजा होइ जावा जे इसे तो। राजा नाय, करोड़पति बन जावा जी। हाँ। वो राजा हैं, वो राजा हमरे तोरे नीचे आ जइहैं। नौकर लाग जइहैं अपने सबके आगे हाँ, पीछे। बैठा। कहूँ कमाई धमाई हइये नाय ना, काव करबै करी जवन है। चल थई वही बड़के सगरवा मा भसी उसी खोदबै, 10-20 किलो होइ जे, चलब बीकत मा बेचब, ते उहारी पार होइ जे। अरे वाह! अरे, का भा हो? का भा भैया, का भा? का भा भैया? हमार हड्डी टूट गया। हड्डी टूट गए? तो तोहरे तो गलती रही राजू, नहीं के तू हमार गोड़वा टूट गया। तोहका यही की लावक चाही। पहले चला, पहले निकला भाई। या भगवान, हम तो गजब फंस गए। पता ना कौने सारे के मुंह देख के हम सुबेरे सुबेरे चले। अरे भैया, गोड़वा टूट गया हमार। तोहार सिनेमा खटिया हमार देखा है, फाड़ फूट डार राजू, नहीं के मारा हंडलिया घुसर गया यार हमरे यार। हैं? मतलब हमार गलतिया तोहार गलती ना आटे, साइकिल लाके जो हमरे गड़िया में ठोक देहा तू। हैं? उठा भा, बहरवा निकरा भा, तू बताई। अरे यार, ना भगा भाई। चला बहरे निकरा। अब बताओ। साइकिलिया उकिलिया सब फूक के रख दे। तू बचा है भैया कि ना? का बचा, एक गोड़ तो टूट गया हमार तो ऐसे ना। या भगवान, हम का बताई यार, गजब फंस गयन, जौने मुसीबत में फंस गयन, का बताई यार। अरे, एम्बे में टेढ़ होइ गया, इका बनवाओ हमार साइकिल। पैसा दिया नहीं, हम 100 नंबर का फोन। हमार ना टेढ़ भा बा, देखा बा, हमारा जौन हा गड़बड़ाई के बाटे, राजू के। 500 रुपया दिया नहीं, हम 100 नंबर का फोन लगाओ थे। लाओ भैया मोबाइल। मोबाइल लगे यार, 1 रुपया ना, राजू के 500 के बात करत है यार तू। फोन लाओ भैया तो। कहाँ मिलावत है? फोन लाओ। हैं? फोनवा कहाँ घर है, भूल गए ना, बकवास करो। अब तू पैसे ना मन बाबा, हमें लगता है गुंडा वाला ऊपर। जा भगवान यार, का बताइयो ना, बड़ी गाड़ी की है परेशानी रहत है। छोटकवे जौन हा लेके, जौन हा गाड़ी में ठोक दई है, और बड़ी गाड़ी वाले परेशान होइ जाई हैं, जौन हा उनका कैसो कैसो झेलही के पड़ी। साइकिल के बनवाई, पैसा दिया बस, और कुछ ना है। हम तो गजब टेंशन फंस गए भाई, का करी यार, कुछ समझे में ना आवत बा। तो का चाहत है भैया तू? हम चाहत है 500 रुपया दिया तब जाए दिया, नहीं समझौता न होई। या भगवान, का बताई, जौन हा जात रहन भसीड़ खोदे सारे, हम कहन जौन हा 10-20 किलो पउबे, और चला बीकापुर में बेच देबे, त्योहारी पार होइ जाए, 200-400 रुपया लेके सारे हम जात ही जौन है, लागत है नहीं सारे के दिए के पड़ी। 500 रुपया दे दिया, भसीड़ खोदा दिन भर तू जाए। भसीड़ का खोदी, जौन सारे के लेहे रहन जौन है सब, मैं लागत बा तोहरे सबका भात दे के विदा करे के पड़ी, जौन हाल बा। दिया बा कि ना पैसा नहीं, कुछ दूसर उपाय करी हम। का बताई यार, आज 3 महीना होइगा इनके सारे उपाय करा, बढ़िया उपाय करा, कौनो उपाय बताई। का करबा राजू, नहीं कौनो जौन है हत्या ना कह दी, मर ना गए हत्ती दोनों जने सारे नहीं के। अब्बे एक केस बनाओ बना। कवन केस बनौबा, सही सलामत तो बाटे आवत। मुँह ससुर जौन है, कहाँ लाग हाथ तोहरे हो? गोड़वा टूट गा बा, देखा नाना। देखा हमार हड्डी हियाँ टूट गया है कि ना? देखा टूट के। हड्डी टूट है, बतावा ले, हड्डी टूट होत नहीं, शैतान ये खड़ा रहते ससुर ही। अरे टेंशन मत ले, तमाचा मारा, कहा थे पैसा दे दिया। कुल मिला के बशर्ते बा, हम बड़ी गाड़ी ले तो साइकिल ले आ, साइकिल वाली ज्यादा जौन है ईमानदारी हुई, हमार ना हुई, हमें पता बा, लेकिन चला कौनो बात ना लिया, जौन है जौन कहते ले लिया, लेकिन दोबारा जौन है आया ना हमरे गाड़ी के सामने। मेरे गाड़ी ना भाग गया, मैं जौन तमारा मारा, भाग साले। बतावा ले भैया, देखत है हो, बताओ, अच्छाई कौनो जौन है सुनवाई ना है ना। हमरे गाड़ी में ससुर ठोकिन और हम यहीं से पैसा लिया है। ध्यान दे रे भैया। अब्बे यही तो है ना, अब्बे इतना जूता पड़े, इतना यहाँ जा बताई, भागा। गिनती करब भूल जवन भूल जाब। तेलिया मसान कस खोपड़ी लेहे बाटे, मैं तार खोपड़िया भागा ये, भागा, भागा। भागा, अब्बे मारा। भाग गया नहीं, बे गाँव वाले मनई के बुलाओ ना, यहाँ भाग ना पाऊबा। जान थई ना, तोहार बरी बाटे, जौन साइकिल लेहे बाटे ना, हम गाड़ी लेहे ही। कई लिया जौन करे के बा, लेकिन दोबारा यस जौन है गलती करन है, तो का हम ही मारब सारे। ये रोड पे सही से चला नहीं, सही से मारब ना, कान वान बही ठीक है, जात है, देख लिया तो काम। देखिस भैया। तो बढ़िया डायलॉग किया ले। हाँ। ऐसा जुगाड़ आए कमाए के कि का बताई, पैसा ही पैसा आवत बा हो। आ तो 5-6 हजार कमाई होई है। 5-6 हजार ना आए, अबही 700 भाई कोले, अबही और मुर्गा फंसावा जे। इसे कमात कमात हम तो हो जावे जी करोड़पति। हाँ। जौन राजा रही हैं, अब हमरे तोहरे नीचे रही हैं। और का हुआ ऊपर रही हैं? अगर अब अपने से देखे कैसे एक्टिंग करे ना, ये एक्टिंग केहू कभी न पाए। अब के महा लड़ावा जाए? अब ट्रेन में लड़ावा जाए। ट्रेन में लड़ौबा, इतना स्पीड रहा, धइके मारे, एकदम उड़ाए दे तुमका हवा में। हवा में उड़ाए दे? और का? हवा में दिया 100 फुट के ऊपर जाबो करब। 100 फुट के? हाँ। तो और ऊपर चले जाबा, फिर कबो ना उबा। अच्छा, छीछा लेदर होइया। हाँ। चला एक काम करा, चला अब दूसर उपाय करा जे। अबही हो सकत है मोटरसाइकिल और मिले, अब मोटरसाइकिल न मिले तो चार चक्का में लड़ाई दिया जाए। चार चक्का में चलो महा। लेकिन चार चक्का में साले लड़ाई दे बाजी, हम तुम लड़ाई दिया जे तो मारे एकदम जौन बा, ई जौन नसिया वसिया बा है ना, एकदम सब अलग होई जे, उ तो फरार होई जे लइके। चला। कौनो उपाय करत है, आओ चला चली। चला देखा। बैठा। चला, चला, चला। आवत बा चार चक्का ठीक। यार, अबही कौनो गाड़ी देखान ना है हो सचिन। हाँ, अबही देखान तो ना है। हम सोचत है यार सचिन, ना अब की बार। हाँ। यार, अब की चार चक्का गाड़ी में लड़ाई दीत। हमहू सोचत है कम से कम 10-12 हजार रुपया आ जाए। 10-12 हजार ना आए, 4-5 हजार रुपया मिल जाए ना, तो 4-5 दिन अपने सबका जौन बा काम चले, धंधा बंद कर दिया जाए फिर। हाँ। और यही जौन बा अपने सबका अच्छी कमाई रहे। और का, सही। और झूठा फिर एक्टिंग कर दिया जाए, वो जान जाए जौन बा एक गोड़ हाथ एकदम, एकदम फ्रैक्चर होई गवाई। लेकिन कमाई बढ़िया दिमाग लगावा गवा भैया। यार, यह दिमाग कहूँ लगाए न पउबा। ये हमरे दिमाग से चलबा, तो रातों रात तू करोड़पति बन जाबा। एक महीने तो सोचन बैठ के ही अलग दिमाग। यका तुहें बताएन, गुरु हम हुए कि चेला तू हुआ? नाहीं, गुरु तुहिन हुआ। हाँ, तो जौन चीज कहा थे, ओका माना तू। हम ठीक है, मान थे, काव करे के बा? लेकिन यार, ई बताओ सचिन, अब बस वस में लड़ाई दिया जात तो? ए, जब तो फिर चल बसा जाए फिर। चल बसा जाए, मतलब वो चांद के ऊपर चला जाए। चांद के ऊपर। यार, इहो सही कहा तहा। यार, या तो कौनो दूसर या तो थ्री व्हीलर में लड़ाई दी। हाँ, ई सही रहे। वोमहन तो मान लिया 10-10 हजार मिल जाए ना। और वहाँ बचिउ जावा जे। बचिउ जावा जे, सही कहत हा जवान। कह दिया जे जौन बा दवाई क पैसा दिया जौन बा, हमार गोड़ हाथ टूट गया है, साइकिल हमार पूरा एकदम रद्दी कइ देहा, एकदम मारा टेढ़ टाढ़ कइ देहा। ये गाड़ी आवत बा जवान। हाँ, हाँ, वाह, वाह, आवत बा। आवै दिया जौन बा, अबकी लड़ाई दी खाट टहनी। और ओकरे वसे 4-5 हजार रुपया लियब। हाँ, चला। चली? चला। देख, कतना तेज गड़िया लइके आवत बा, देखे, देखत हा कि नाहीं? हाँ, जगह से मरबे भाई साहब। लेकिन आराम से लड़ा, लड़ाओ, लड़ाओ, लड़ाओ। अरे राम हो, बहुत डाइल। भैया सचिन, कहाँ बैठा तू? भैया, ए भैया, भैया ढकलू, उठा यार। का एक्टिंग करे है बाबू? उठा यार। हमें लागन मरी गवा का ई? एकर सांस वांस बंद होइ गए। अब का होए भैया? ई काम नाय करे लायक है। नाय जौन बा हमहू कहियो मरी जाबे। ई सब छोड़ छाड़ के जौन बा करोड़पति वाला काम छोड़ दियत है। भाग जा परदेस, 20,000 रुपया पाउब, कम से कम कमाब खाब तो। लेकिन एहला हंसिया का करी अब हम? अब हमें या तो एम्बुलेंस बुलाई, लेकिन एम्बुलेंस बुलाउब तो पता लागे मरा निकरे तो जौन बा केस हमरे ऊपर लागी जे। लेकिन ठीक बाटे, कम से कम हमें मूड़ तो न छोलावे के परे। बाबू, भैया, ये तो मरी गवा भैया, ये तो मरी गवा। भैया, उठ तो। लेकिन ये तो मरी गवा बा का, हम मरे के चीज के जौन बा पुकारत है, उठा। चला ठीक बा, कम से कम उठाई तो। ये राम, राम, ये तो। वही तलवा में लई जात हई, अब्बे फेंक दिया बा, मगरमच्छवा इनका जौन बा हड्डी वड्डी ऐसा मियल खइहैं दरर दरर ना। एक तो कौरुआ से सारे भूखा हुआ हैं, लेकिन ठीक बा, अब घरे वाले पूछिहैं तो कह दिया हम निकरि आएन परदेस।